कहे कैसे बताए देता है यार, सब सही सही। अरे यार, मारा इनका तो, मारा। ठगी बाबा। मारा इनका। पकड़ चेलवा तो, पकड़, पकड़। ओम समोसाय नमः, ओम जलेबियाय नमः। बाबा, साफ सफाई कइ देहे। खड़प, खड़प। बाबा के सामने चश्मा लगउब्या, मारब तो उड़ जाबा भर दे और पिपरे के ऊपरे बैठ लेब्या। मिलो चश्मा। साफ सफाई कइ देहा पूरा? हाँ। हाँ, ठीक है, बैठा। केहू आए त बताया। ठीक है। हट, हट। एक ओझा उहे आयुषवा जानत है। बहुत तगड़ा ओझा है। कहाँ बा ऊ, चला मिली? चला। अरे आयुष भाई। का हो? जौने तांत्रिकवा के देखाए रहा है। हाँ। का बताए रहा है उ तोका? का बता रहा? ये बता रहा कि आनी उनी आई, उड़ जाता, ठीक कइ लिया, ठीक करते ही है। अच्छा, एकर मतलब उ सही बा? और का सही बा? तोका सबका का देखावे? हमहू का आपन भाग्य देखावे का है। देखाए दा, हाथ मुँह सब देखत है उ। तोका का देखावे बा? हमरो कुंडली देखावे का यार, कुछ अच्छा ना देखा दे, देखा दे। तबे तो यार तोहर का हेरत है। तो मुँह चली का? और का? चला ठीक है, बनू गा है, चला खा लिए आवा, चला। चला आवा हाथ गोड़ धोइ ले, किस्मत वाले बाबा बैठा हैं। आवा हाथ गोड़ धोइ ला, तपस्या करत हा बाबा। और पहुँचते मान फाट पड़ा उनके ऊपर। चश्मा उश्मा ले आ। ना है, का हो चश्मा? अरे बाबा का आँख से आँख मिला पसंद नाहीं ना, ला पहिन ला लेकिन। किस पसंद है ना बाबा का? अरे अखिया से अखिया मिलउबा त अखिया गोटी निकाल के खेलिए भाई। बाबा की जय हो, जय हो बाबा की। बाबा जी, फोन नहीं आ रहा है हमारा, गर्लफ्रेंड का हमारा। कोई ऐसा मंत्र मारिए बाबा जी। बताओ इनका जल्दी से कुछ। चश्मवा लगाए ला ना, बाबा देख लेंगे ना, तो फिर रेलवे करिए। हाँ, अब सही हुआ। क्या समस्या है, बताओ तुम। बाबा जी, दिन भर फोन की आता नहीं है गर्लफ्रेंड का, क्या करें बताओ? कोई चमत्कार करो या कोई मंत्र मार दो ऐसा जो हमारे ही पास फोन आ जाए। ठीक है, जा शाम तक तीन चार ठोरे के फोन आए। तीन चार ठोरे के? हाँ। ठीक है बाबा जी। अब चश्मा लगाए का यार? हाँ, ठीक। देखिया, वाह, अब चेलवे चाप के उल्टाइ दे तुमका। यार, चश्मा ना लगाए होतिन तो। बाबा हो, देखा दो तीन जने आवत हैं। बाबा की जय हो, जय हो। तू सब हमार तपस्या भंग कइ दिहा, सराप दइ दे तू का। ला। आओ। सराप। बाबा चखनो बा। नमकीनिया हमका दे दे। अबे चेला, ये सब करता है कौन खेला? इनके साथ तो दारुआ उरुआ के बात करता है। ऊपर से सराप दे तो सब गर्लफ्रेंड और मेहरारू भाग गए तोहरे सबके, जान लेहा। अरे बाबा नहीं। तू एक दाँव आए चुका है। हाँ बाबा। एक दाईं हम छोड़त है तोहरे नाम पर दोनों जने का। तब तोहर का समस्या है? हमार बहुत लंबा समस्या है बाबा। बतावा। हमार शादी दे दाँव तय होत है, टूट जात है। तोहरे समस्या के समाधान है। कौन बाबा? हाँ। समस्या का समाधान मिल गया। कौन? तू कौनो बंगाल के लड़की से बतलात है ना? हाँ, बतियाई तो। तू कैसे जाने? हम जौन कहते उहे सुना। बंगाल के लड़की से बतलात हा। अब तोहार रिश्तो तय होत बा, टूट जात बा। तू है मयान अब वे दू लड़की यहीं तलवार, अब एक मयान में दू तलवार ना रह सकत। अब बात समझा? हाँ बाबा। सबसे बतलाब बंद करा, तहार रिश्ता सही होइ जाए। ठीक? तू अपन समस्या बतावा। बाबा, समस्या जौन आ रहे बता रहा है, अनिया छनिया उड़ जाए, उड़ गया छनिया। देखा चेला, होई गया खेला। हाँ। बताए रहेन, समझा कि इनसे पूछा, आन्ही आए और छान उड़ गए, और उड़ गए। सही भा। मुँह बंद कर साले। हाँ तो ठीक है, तो समस्या के समाधान होइन गया है। हाँ बाबा, इन्हीं दुइ जने के लिए का रहेन हम। इनके का समस्या है? बाबा अभी नहीं बताई हैं। बतावा। बतावा। बाबा का। हम तो किस्मत वाले बाबा ही, पूरा किस्मत बदल देइत है। जय हो बाबा। जय बाबा। जय बाबा की। तबे तो आई बाबा। बाबा, हमार कुंडली में बहुत दोष है। हमका पता लाग है कि सातों ग्रह हमका चारों तरफ से घेर लेहे बा। बाबा, हम आपन कुंडली तांत्रिक ओझा जितना जने रहिन है, सबके लगे देखा देहे, केहू हमार नाम ना बता पाइस। हम बहुत दूर से आई आपके बारे में सुन के। गाजीपुर से। जिला गाजीपुर? और हाँ बाबा। अरे, हमरे लगे बहुत दूर दूर से मनई आवत हन, पूछा हमरे चेला से। उघरपुर, मुसरा, सहाइतपुर, टलवा, बरौसा। बहुत दूर दूर से आए बाबा। और का, महादेवपुर, कौनो गाँव बचा ना है ना। तो हमरे एक गाँव बचा बा बाबा। कौन? बताया ना, अन्नपूर्णा नगर। अइहैं, अइहैं, बहुत समस्या होए, अइहैं। अपने सबसे दूर से आवत ही ना? वो तो हइये है, समस्या के समाधान होबे करे। केस खोदत है चेलवा? ई का बा? अंगुली करबे चारों बार हमरे? 1 लाख बे। चेलवा एक? इनके बड़ा लंठ है। बहुत। 1 लाख बे? अबे 2 लागे, फिर 3 लागे, टेंशन न ले, मंत मारा सब बंद होइए, बैठा रहा 2 मिनट। ठीक बा। मनई आए हैं भाई, कुछ तो इनसे मिले। हाँ, हाँ। तो? हाँ। कौनो चीज लाया हा? हाँ बाबा। कुंडली लाया हा अपन? हाँ। लावा। तोहरे कुंडली से पूरा तोहर भाग्य बताए देब आज, और सब यहीं बैठे बैठे देखिहैं। ठीक है, कुंडली निकाला तो। हाँ बाबा, देते हैं। रोजी डार्लिंग। पीछे। अगर अब दोबारा हमरे गर्लफ्रेंड के तरफ आँख उठा के देखबे, तो हम दोबारा सराप दे देब। दोबारा पिए बाबा। दोबारा चखनवा बाबा। नमकीनिया, नमकीनिया। चेला, ये सब लागत बाटे हमार खेले कइ दिहे। हाँ। कुंडली लावा, कुंडली। जौने हिसाब से बाबा सराप देत हैं बार बार। लागत तो ऐसे है, बगलिए ठेकुत है। खामोश। ध्यान से सुना, आज तक कौनो तांत्रिक ओझा तोरे परिवार के बारे में कुछ ना बता पाइस। हम बतावत है इनके कुंडली देख के। हाँ बाबा, बाबा जय हो। जय हो। जय हो बाबा। तोहार नाम प्रमोद कुमार वर्मा। हाँ बाबा। सही? हाँ बाबा। जय बाबा की। जय बाबा। जय। माता के नाम कुसुम, पिता के नाम सभाराज वर्मा। सब सही हो। जय बाबा की। जय बाबा की। और इनके बड़ा भाई विनोद कुमार वर्मा, इनके फुआ फुफ्फा दिल्ली में रहत हिन। हो। सब सही हो बाबा। जय हो बाबा। जय बाबा की। देखा चेला, हमार चमत्कार। अरे बाबा, ई तो राशन कार्ड आटे, एमा पूरा परिवारवा के नामो लिखा बा, एका देख के हमहू बताइ देब। चेला, तू तो एकदम से बिगाड़ देहा खेला यार। इहाँ अलावा हम तो सोचे कुंडली, हम तो सोचे कुंडली ला, ई तो राशन कार्ड ले आए, तब हम कहे कैसे बताइ देता है यार सब सही सही। अरे यार, अरे बाबा। ससुर नहीं के किस्मत वाले बाबा रहे। ये चेला अगर खेला खराब ना करे होत तो हमें अपने सब जान ना पाइत। बतावा, हमार छान उड़ी रही इसका था। अरे, आन्ही आए तो छान तुड़बे करे। और का? चला, चला। चेला, अब तुहन कुल बिगाड़ दिहा खेला। यस मारे यहाँ कि अब न ओझाई होए न सोखाई। चेलवा, उठ। अब तू हियाँ दोबारा चेला देखाए न परे, भाग ल्या। बाबा, जौन पेशबिया बांधे रहे, ओका खोल दे। अबहिने तोहका लागत बा हम तांत्रिक ओझा ही? हैं? अब कहाँ रहबे? अब तो तुहिन कोसी के। तोरे वजह से हमहू। चल अब निकल ले, हमहू चलत हई। ए, हमार 6G मोबाइलिया छोड़िन दे हैं। अरे चेलवा लियाए चल। आवा। हियाँ आओ। भैया सबका राम राम। हमारे यूट्यूब चैनल विनोद अवधी सब जने लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। आप सब सहयोग करें और अच्छा अच्छा वीडियो बनत रहे। ये सब हमार टीम आटे पीछे। और कमेंट में जरूर बतावत जाएं आप सब कहाँ से यहाँ, ताकि हमका पता लागे वीडियो हमार कहाँ तक पहुँचत है।